वीडियो लास्ट तक देखिएगा। खुश रहो भैया झिंगन, खुश रहो। को बाबू, कैसन बैग वैग लेके भिनसारवे भागल चला आवत है? अरे भिनसारवे ना भैया, कंपनी वाले अब हमें रिटायर कर देहेन, अब हम आइए घरे, आराम से ही घरे रहब। रिटायर कर देहेन? हाँ, बुढ़ाइए, कितना दिन तक नौकरी करब भैया, कितना दिन कंपनी रखी हमें? अब न कमाबे धमाबे? अब का कमाब धमाब, घर दुआर बनवाई देहे है, अब ही तोर लड़का बच्चा देखब, तोर गोरू बछरू देखब, दुई रोटी खा पड़ा रहब। कोहो मतलब एको पैसा कमाबे ना, हमने सीना पे चढ़ के वहीं दुई रोटी खाबे, कहत है यहीं पड़ा रहब। का रे सारे, कमात कमात हमार बुढ़ौती आई है, आज हम रिटायर होए के आई है, कहत है हमरे सीना पे चढ़ के खाबे और कहत है कमाबे ना। तू रहबे कहाँ? अरे घर में रहब, जौन बनवाए है। घर में रहबे? और कहाँ रहब? ना, ना, यहाँ तोहे ना रहे देब, जा, निकल। ना रहे देबे? हाँ, निकल के मर्दवा। अरे सरऊ, घर हम बनवाए है, रहे ना देबे? कहा तो ये चल, ये चुमा के। बाऊ? का रे सोनुआ, खुश रहो, खुश रहो भैया। कैसन ये दुआरिया बैठा है, हमार तो घर में चला। अबे घर हम कैसे चली? कंपनी वाले हमें रिटायर कर देहेन, कहा चाचा बुढ़ाइए, अब काम ना कर पावत है, जा घरे रहा। ये आए झिंगना सरवा ढकेल के मैं भगावा तो कहा तो घरे में ना रहा दे, अब कमावे धमावे ना, ये सीना बैठ के खावे खाली। झिंगना सारा तुम्हें ऐसे कैसे? अरे भैया झिंगना कहा तो सरवा, हम तोहई का अगोरत रहे सोनू, तू अइबे तब केवाड़ी खोलइबे भैया, हम घरे में चलब। झिंगना सारा बहुत बड़ा लतखोर हो बाबू, जे कमाई धमाई ना, ऐसे ना कहे के चाही, गाड़ी पे लात मार भगा देवे के चाही। गाड़ी पे लात मार भगा देवे के चाही? अरे मर्दवा, जब कमाबे धमाबे ना, ये बैठ के हमरे छाती पे नचबे तू। अरे सारे, जिंदगी भर कमाए कमाई हवेली बनवाए देहे, अब आज ही हवेली में ना रहा देते है, तोने हमें भगावत है या? पहले यहाँ से निकला तू, दोबारा दिखाई मत पड़ा हमरे घरे अब। जा सरऊ लोग, तोहन लोग खाए बदे मर जाबे, हम सराप देत हई। ससुर जी। का गवहिया? गोड़ रखत हई। खुश रहा, खुश रहा। ई बैगवा ले कहाँ भागल जात है? अरे कंपनी वाले हमें रिटायर कर देन, हम घरे आए, सोनुआ झिंगना हमें मार भगा देन, घर में घुसाइन देन, का अब कमाबे ना का खाबे। परेशान का करे होत है? तोहर बिटिया दामाद बहिन जिंदा है, बैठा साइकिल मर्दा चला हमरे घरे रहा। का करी गवैया, बिटिया दामाद किहाँ पानी ना पिए के, लेकिन अब हमार ऊ मजबूरी आई, बस सोनुआ झिंगना के मारे के चला ही पड़ी। बैठा। आवा बाबू, उतरा। बाऊ। का रे बहिनी? गोड़ धरत हई। खुश रहो बहिनी, खुश रहो। का हो, हमरे बाऊ कहाँ से लिया के आवत है? तोहरे बाऊ बहुत बुरी दशा बाटे, इनके लड़किया ने मार के भगा देन हमके। बाऊ चला तू हमरे साथे हमरे घरे रहा। अच्छा ठीक हो, बैठा, हम पानी लेके आवत हई। को बाऊ? का भैया? तोहार पेंशनिया कै तारीख के आई? अब कंपनी वाले पेंशन ना देते न भैया, हम रिटायर होइए तो एकदम बेकार होइए। बाऊ, ई लाके चला बाजारे, तो हम दू जोड़ी कपड़ा खरीद लई, नहीं फिर हमें दौड़ के जाए के पड़ी। चला ठीक हो। आवा, उतरा ससुर जी। ओहो गवैया, तू तो हमें हमरे घरे लाके छोड़ दे है। मर्दवा, हम सोचे तोहार पेंशन आई, जब तोहार पेंशनिया ना आई, हम चूतिया है तो हम बैठा खियाइब। अरे जा सारे हो, केहू केहू के ना हो। जा, जा, बिटिया दमादे के ऊपर फूलल जा, जाए नहीं किया रहा। जा सारे, तोने हमार बेटवा होइक ना है, तो बिटिया दमाद हुई है हमार। गवैया ना लिया जा पहले। हम ना लिया जा। लिया, या हमरे घर है।